बड़की जी, गोड़ धरित हन। खुश रहो, खुश रहो ललका दखिना। और बहिनी, कैसे ऊपर आनियो? अरे जिज्जी, सुने हन कि जुगुर छल्ला बहिनी के बूढ़ा आवत हिन। अतना दिन होइगा नाई आए रही, तो आज आवत हिन का, सुने हन। भतार काटा नहीं ते, चाहे केउ सुन पावे या चाहे ना सुन पावे, आ तू तो पहिले सुनबू। काहे से कनवा उटेरे रहती ना, इनके घर के बात उनके घरे, उनके घर के बात इनके घरे पहुँचावे वाली होबे करो। हाँ, आवत हिन। अरे हमारी जीजी, काहे इतना तू गुस्सात ही दादा? हम तो ऐसा पूछेन कि आज इनका बूढ़ा अइहैं, तो आज इनका बूढ़ा से खूब सोहर गवावा जाई, और अपनो गावा जाई। खुशी के बात है ना, इहिंग नाते। हाँ, हाँ जीजी, सही कहत ही दखिनहिया, गुस्साओ ना। इतना दिन बाद इनका बूढ़ा आवत हिन जुगुर छल्ला बहिनी के, तो गइबो बजइबो नाई करिहैं? अरे तो गइबो बजइबो के, आज तो बहुत मेर मेर मिठाई आवत होई, खाए पिए त मिलबे करी। हाँ दादा, तुहरे सब तो हइये ही दलिद्दर, सोचते ही फ्री फंड के मिल जा खाए के, बस चाटे क पाई जाई। का भा जीजी, काहे मुँह घुमाए लिहू दादा? कुछ गलत कह दिया का? नाही, नाही हो। अच्छा, बैठत जाओ, अब्बे आवता होइहैं, यहीं पहुँच गए रही पुलवा तक। बैठो। या ललकी दखिनहिया, अब बूढ़ा उढ़ा आवा जावा करिहैं, अन्ना हुआँ बैठ के तनी तरही कहाई दियो, तनी दू चार ठो सोहर वोहर गाय वाय दियो कि जियरा गदगद होई जाए। हाँ, हाँ, काहे नहीं जीजी? हे दखिनहिया, शुरू कर दे, तोरे त नीक नीक आवता है। आ जीजिया संघरी दीहैं, आ जुगुर छल्लो बहिनी संघरी दीहैं, गइबू बहिनी? हाँ भौजी, काहे नहीं गाई, मने एक ठो सुन्नर मुन्नर भगवान बेटवा दइ दीन त काहे नहीं गाई हो? बैठो। जन्मे हो कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। जन्मे कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। बाजे बधैया हो, बाजे बधैया, बाजे बधैया हो, बाजे बधैया। देवकी के, देवकी के जन्मे कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। देवकी के जन्मे कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। जन्मे कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। नंद मगन मोतिया लुटावे, रानी जसोदा झुलना झुलावे। नंद मगन मोतिया लुटावे, रानी जसोदा मैया झुलना झुलावे। देखो बाज रही घर घर सहनैया गोकुल में बाज रही बधैया हो। जन्मे कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। सुंदर मन है रूप है सलोना, कृष्ण के छवि में जादू या टोना। देखो बलदाऊ, बलदाऊ के हैं ये भैया गोकुल में बाजे बधैया हो। जन्मे